मने कहो फूल कुमारी, तोहरे जात खास से हम अपने मेहरारू से बाँटि के अलगट्टे होइ गयन, अउ अबहूँ तोहरे मन मा शंका रहत है, मारे लोप कइ दिहु तू। तू हमरे निष्ठा के ऊपर शंका किया है फूल कुमारी, यही लिए हमको अंदरूनी कष्ट हो गया है। हाँ, बताओ हमें, जैसे कष्ट बताओ, तुम्हें का तकलीफ है, तवन हम यही लगारे दूर करी। बाकी यह जाड़े मा हमसे रिसिया न रहा करो तू फूल कुमारी, बात का समझो, हम कमजोर जीव का मनई हूँ। अब तू रिसियान रहबो कहूँ ऐसा पुर्दे हमरो काम पैंतीस हो जाए, तब तमाम इच्छा हमार अधूरी रह जाए फूल कुमारी। और हम हजार बरिस के बरम नाई बने चाहित। उ तो कुल ठीक है पांड़े जी, जैसे मेहरारू से बाँट के अलगत्ते होइ गयो, तू हमरे साथे रहे लाग्यो, यहाँ तक सब कुछ ठीक है ठाक बा। बाकी तोहरे जतना जगह जमीन, घर, खेत और सब प्रॉपर्टी बा, उ कुल तो तोहरे मेहरारू के लगा है। ओमन मा से एक्कौ सूत हमें थोड़ा कुछ देहे बाटे तू। काल का तोहार मन बदल जाए, फिर तुहे आपन मेहरारू नीक लागे लागे। ना वो तू छटक के जाओ, उनके लगे बैठो, हम तो पलिहरे बानर होइ जा पांड़े, हैं? तब हमार का होई? आखिर ये का कुछ सोचा है तू एक्कौ दफा? हैं? बताओ हमें का। अब ई तो तू गलत बात कहा छो फूल कुमारी, जैसा कहूँ न कहूँ तो रिस्क लियहिन का पड़ी। जे तू अपने मनसेधू के साथे प्रेम से रहत रहू, मौज करत रहू, जौन थोड़ ढेर रहा, वही मा लत्ते मुक्के जिंदगी बीतत रही। अब तू अपने आदमी का लाते मार के हमरे साथे चली आयु, हम अपने मेहरारू का लाते मार के हियाँ चले आयन तोहरे साथे। तब आखिर यतना रिस्क तो उठावहिन का पड़ी। जब बहुत ढेर सुरक्षा व्यवस्था चाहत रहा तो अपने मनसेधू के साथे प्रेम से जिंदगी जियत रहू, जीतू वैसा। अब तू मौजियो कटबो फुल, ओकरे बाद कहो कि तुहें पूरी सुरक्षा व्यवस्था सब मिल जाए, प्रॉपर्टी हो जाए, ई नाई हो पावत। दोनों हाथे तरबूज नाई उठाए मिली फूल कुमारी, कि तब कैरेक्टरवा दुरुस्त रही और कि तब मौजिया कइ लेबो। दोनों चीजिया कहाँ केहू का जल्दी से मिल जात है। तू ही तो कहे रहा कि तोहरे नाव हम 20 बीघा खेत लिख दियब, दुइ ठो बगिया लिख दियब, तमाम बैंक बैलेंस कइ दियब। यक्कौ किहौ हइये नाई, पिछले 1.5 महीना से वैसे हमें टरकावत रहत हो, ओकरे बाद आज बतावत हो दोनों हाथे तरबूज ना उठाए मिली। ई तो धोखा करत हो तू पांड़े जी। ई तू धोखेबाज मनई हो, हम जान गएन तुहैं कुल। अच्छा, वो है खेते खाती तू कहा थी, अरे तब देवी जी जैसा कहूँ मिला है तब दियो। हम तबे से निगाह दौड़ाए रहा हूँ दूर दूर तक, जहाँ कहूँ हमें 20 बीघा के चेक मिल गए, खद्द तोहरे नाव करा दिया बैनामा। अब रही बैंक बैलेंस के बात, तो जैसा जवन हमार सरकारी खाता रहा, तवन तो हमरे मेहररुआ के कब्जा में है। अब वैसे यक्का रुपया निकाले के मतलब है हमार जिंदगी खत्म, काम पैंतीस हो जाई तुरंतै। अब वह रुपया के लालच तो तू छोड़ दो। उखुड़ी बेचे बाटेन 40 टाली, वही का रुपया जैसे आई तैसे खद्द जवन तू कहबो कंठा कड़ा हबियल तुरंतै ले चल के गढ़ाई देब। हम उ वादा वाला काम करते नाई हन, बस तू मान जाओ, कौनो मेर मा तू खुश रहे शुरू कर दियो। हम जौने नाते हम तुहैं रह के हियाँ रही थे सेवानिया मा। नहीं, वका कुल हम कुछ नहीं जानी, तोहार उखुड़ी पैसा आवे चाहे ना आवे, और तू खेत लिखाए पाओ चाहे ना लिखाए पाओ, तोरे इतना जमीन जायदाद बा, वमहन मा से हमें 20 बीघा दियो तू चली के, दू ठू बगिया और खेत तू कहो रहा। अब हमें टरका ना पढ़ाओ, चल के ओका बैनामा करो, ओकरे बाद हमार मन मानी, यह में नाई होई। बा यार फूल कुमारी, मैं खरमसवा में हम कलम नाई उठाई, बिल्कुल हाथे से नाई छुईत। जैसा हम साइत सगुन देख के सारा कहल करीत है। हम पाड़े तो होई, त धर्म करम साइत सगुन, परिवार दुतिया, ई कुल बहुत सुअध के तब कौनो टहल करीत है, तब तो हमरे इतना खेती बाड़ी बा। बात का समझाओ, खरमास उतराई दियो, जैसा खत्म भय, कौनो शुभ दिन देख के जहिया कह देबो, जौने खेते तू हाथ धइ देबो, तौन आजू से तोहार, आजू आज एक दियत मत तुहैं दे देने का जान लो, समझो नहीं समझो। अब रही रुपया पैसा के बात, तब ते का सानी छोड़ दो मामला। अपने मेहरारू का वहीं झांसा दियत हमें कुछ टेम लागी, समझ गए हो ना? तो चली आओ, चली। अब हियाँ निखरहरवे बैठे हमें नीक लागत नाई है। ठंडी के दिन है, जवन सुख रजाई के अंदर है, तवन हियाँ आगी किनारे कहाँ मिल पाई फूल कुमारी? तो चली, चलो। अरे पांड़े जी। का यार काका, तू कबाब में हड्डी बन जात हो बिना जरूरत के। अब यह समय तुहैं पहुँच जाएगा, हैं? थोड़ा समय सुकाल दिया खिलीन कराओ काका, मारे गुड़ गोबर कर दिया सारा। का भाई बताओ? है ना, गुड़ गोबर करे वाला कौनो मामलात नाई बाय पांड़े। हम सुने हैं तू अपने मेहररुआ से बाँट के अलगट्टे होइ गयो है, मन फैला से बाँट लिहो पांड़े तू। का करी ना बाँट लेई वनसे, जब हर चीज में नुक्ताचीनी छाँटे रहत रही, कहाँ गयो, कहाँ से आयो, काव किहो, केतना किहो, एक एक रुपया का हिसाब रखिहैं। खेते में जेतना अनाज भय, वका एक एक दाना गना करिहैं बैठ के। यतना रोक छेक में पांड़े जी कब्बो नाई रह पाए रहे, और ना अब रहिहैं। आजाद ख्याल का आदमी है गजोधर पांड़े, आजाद रहना चाहते हैं। ई कुल बंधन में नाई रहे सीख लिहिन है, बिल्कुल सिखबे नाई कीन ना। यही नाते मैं अपने मेहरारू से बाँट के अलगट्टे होइ गया हूँ और अलगे रहूंगा, पूरी जिंदगी अलगे रहूंगा। उ तो कुल ठीकै बा, जैसे तुहें बहुत ढेर रोक छेक नाई परसिंद रहा, बाँट के अलगट्टे होइ गयो तू अपने मेहरारू से। ठीक है, कौनो दिक्कत नाई। हियाँ आके प्रेम से अपन इनके फूल कुमारी के साथे मौज करत बाट्यो। बाकी मनफैला का करथी, यह देखे सुने कुछ कोशिश किहो है भैया, कि वनहु पूरा आजाद बाटी? ए काका, गलत बात तो करबे न किहो, बस अब नाई तो अब्बे पांड़े के पिटकोप लाग जाई। हमारी पहली मेहरारू बहुत धर्मपरायण औरत है, बहुत ज्यादा धर्म करम वाली महिला है वो। वो कभी कौनो गलत काम नहीं करती है, सपने में नहीं सोचती है। बिना मतलब का आए है हमार कान भरे। चला जाओ, पिटकोप लाग चुका है पांड़े के, चला जाओ, नाई तो बहुत ज्यादा गलत हो जाई काका। आज तक हम तुम्हें कुछ कहे नाई है, अब यही गनीमत है कि यहाँ चला जाओ। बा यार पांड़े जी, कौनी मेर बात करे लागत हो तू? वैसा ठीक है, तोहार मेहरारू धर्म परायण है, हम ओकरे ऊपर कौनो आरोप नाई लगाइत बा है। बकिर नरदाहे के आना जाना बहुत बाढ़ गया है तोहरे घर छोड़े के बाद में। सबेरे, दुपहरे, संझा तीनों जून तोहरे मोहरवे बैठ रहत हवे। अंधेरवा तक गौधिरियवा के बदियो 2 घंटा तोहरे मोहरवे टिका रहत हवे। अब का करत है टिक का, यका कुल हम नाई भैया जान पाएन है, ना जाने के बहुत ढेर प्रयास किहन है। अभी जैसा तोहरे गैर मौजूदगी में यह मेर का कुल काम होत बा, तब यही नाते हम कहन कि जैसे तुहें खबर होए के चाहिए यह चीज का, यही से बतावे चले आयन है। सही कहत हो काका। सही न तो कमीने कुछ झूठ है कहित है। देखब यस है पांड़े जी, तू दुनिया में चाहे जहाँ चरव खाओ, वैसे कौनो दिक्कत नहीं, लेकिन एक निगाह अपने घरहू पर राखो। नहीं जब कौनो और मामला हुआँ चालू होइ गया ना, तो अरे तो बोए न जमबो, बर्बाद होइ जाबो, बर्बाद। मने नरदाहे का इतना बड़ी हिम्मत होइ जाए कि वो गजोधर पांड़े के घर पर निगाह डारे। तब भगवान कसम खाए कहित है काका, हम उन्हें इतना छोटवार छोटवार टुकड़ा में काटबी कि मने गन न पइहैं उनके बाप महतारी उनका। रहो तू, 24 घंटा के मोहलत दियो, ओकरे बाद देखो का हाल हम करित है। अरे राम, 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 राम। बड़ा जाड़ है हो मनफैला भौजी। आज 2-3 दिन से तब देह गरमाबै न किहिस सारी रात। ऐसा गोड़ ठंडा रह गए सारे कहिया, काव कह देई, कुछ समझे में नहीं आवत है। हाँ, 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 हाँ। हाँ, तो लेहे नाहीं जाते उन्हें कलानाथ के नानी कहिया, लेहे जाओ, काहे कहिया देर किहे हो? ये जइहें गोड़ हाथ मूड़ देह पूरा शरीर गरमा देहैं तोहार तुरंत है, छौंक देहैं धइके पर देहिया भर तोहार कबो ठंडाबै न करी। ससुर नहीं कहे, हियाँ आए है, देह गोड़ नाई गरमात तो हमरे महारे, मेरे मेहरारू से बतावे आए है। तोहार हिम्मत कैसे पड़ गए हो नरदाहे, हैं? कि हमरे गैर मौजूदगी में तू हमरे महारे पाए बैठो, इतना हिम्मत कैसे पड़ा तोहार? तोहार केस मेहरारू हो संकटा प्रसाद के दमाद, हाँ, केस मेहरारू तोहार? जबान अपने काबू में कैली हो, वतने भर बोले जितना बर्दाश्त होए, नहीं जबान खींच के तोहरे हाथ में धइ दियब, मैं जान नहीं पाया। अरे चुप होइ जाओ कलानाथ के नानी, नहीं अब्बे उठाए के गड़ासा काटब, छोटवार छोटवार पीस में काटब दोनों जने का हम, और काट के यहीं यही कौरा में दहन कर दे, बताई देत है। रे पांड़े बाबू, कहाँ से बोलत हो, का बोलत हो, हद भई नहीं कहे, आय? कुछ बूझ विचार है बच्चा कि खतम होइ गए कुल? गजब मनई हो यार, सब भैंस गोरू कुल छोड़ के चले गयो तू। अब एका दुहै लगावे खातिर केहू का राखे हो, हाँ? क्यों है तोहरे महारे चले है बतकही बतुआ? तू यार सही में घटिया मनई हो। मान ले परी कि तोहरे घटियाही के कौनो सीमा नाई बाय। नहीं, नहीं, नरदाहे भैया, तू चुप रहो, तू बिल्कुल मुँह बंद किहे रहो, हम्मे निपटे दियो इनसे, हम बहुत हम निपटे भरे का। सुनो पांड़े, अगर तू कह सकत हो तो हमहू कह सकित है। जतना आजादी तुहें मिला है, वतना आजाद हमहू बाटेन। हमें नहीं समझो, पहली बात तो हम कुछ किहन नहीं है गलत, 1 परसेंट। लेकिन अगर तुहें यह बात के भरोसा है कि हम गलत किहन, तो हाँ, हम गलत मनई हन, हम गलत किहन है। तू कह सकत हो तो हमहू कह सकित है, हमें केहू रोके वाला नहीं बा धरती पर। जितना आजादी तुहें है, वतना ही हमहू का है। जा, जौन तुहसे हमार बिगड़ी, तौन बिगाड़ लिहो। तब यह कह के देख लीन जाए, निकल जाओ हमरे घर से। हमरे जमीन जायदाद, घर दुआर, रुपया पैसा, धन दौलत, संपदा पर तोहार कौनो हक नाहीं है, ये सब हमारा है। इसमें से 1 इंच, 1 सूत तुमको नहीं दूंगा मैं। निकल जाओ, जौन तोहार मन कहे तौन करो, जाओ जल्दी यहाँ से, अब हमरे घरे कौनो काम नाहीं है तोहार। केस के तोहार घर हो पांड़े, हैं? तो मजाक चलत बा हियाँ? ये घर पर हमरो वतने अधिकार है जितना तोहार है। आज कहि दिहो है, सुन लिहन है। दोबारा अगर यह मेर के बात तोहरे जबानी पे आइ गए ना पांड़े, अरे तो यहाँ से लइका सुप्रीम कोर्ट तक चक्कर काटत काटत तोहार जूता न घस गए, तो हमहूँ कलानाथ के बिटिया नहीं। अब तू निकाल के दिखाओ हम्मे यह घर से, निकालो, चलो देखी तो कितना तोहरे दम बाय।